जल्दी जल्दी ओसावा अम्मा, हमें गर्दा लागता। का करी, जितना पंखवा चले उतने ओसाऊ न। हमइन के दिनों रात काम कराउबू? तो कैसे कराई बतावा? कैसी कराई? हाँ, उनका बोलावा जौन सोई हैं। हमार बिटिया के कुल खजुआत है। अच्छा। ओकरे ओसावत है। वो महारानी है ना, शहर में रही है। पर जात है, खजुआ। जिंदगी भर इहे कुल करत करत जिंदगी उबियाई गया। अपने हिये कैसे करत हिन, इतना खेत कियारी बा। अपने यहाँ पता ना कैसे करत है, नहीं आवत है तो कुल खजुआ। तब भला ला अकेले ओसावा, हमहू ना ओसाउब ना, ओ खाली खाई, हम चली ओसाई। गर्दा उड़ाए हो एक झउआ। ए दीदी, आवा यार। ए दीदी, अब देखा सुनात नाई न, हमार बात उन्हें थोड़ा सुनाए। हाँ, हमरे मुँह पर साथ जानबूझ के तू बौराई गई हो बूढ़ा। लाइन साइन नाइन, इन्वर्टरे पे चापे हऊ। अब वहाँ चली जाए तब संझा के मस्सा काटे। का करी भैया, कैसे? का है? का है, बोलावत है तोहे सुनात नाई ने? इतना तेज भैंस असन लानु के मार नींद खुल गई। अच्छा, इतना सोवई आई हऊ? चल हे ओसवा भर भर लइया, ला, ला, ला। का ओसवाई? हाँ, लइयावा, लइयावा। माई, इनका बताओ ना का कि हमरा केतना एलर्जी है, खजुआई लागत है कुली। बताए तब कहत हन हम थोड़ा करब, खाए बदे आवत हन, करे बदे नाई। कहो ऐसे बोली भाषा है तो। और का कहबई? खाबू ना? खाबू ना, खाब तो हइये। का तोरे कहे? हाँ तो चला करा, ला भर के लइयावा, जा जल्दी। अब देखत या काल रात में इतना खजुआन पूरा, इतना दाना निकरिया है हमरे हाथ में। हमरे तो दाना या देखत हूँ गर्दा भर दीन बूढ़ा। अरे तो घर दुआर। तब तक कूदी रहबू, नेवासा लेब, नेवासा लेब। उ तो लेबे करब कि नहीं माई? अरे जब करबू तब लेबू न, पतोहिया रह जाई हैं। और का? अरे हाँ, तब माई का? पगलाई के बाटे का? हे, इनकर का जी कैसे बोलत गया? बिटिया हम तोहार ही ना। हमार बिटिया है, काम करा। लेबू ना का? का सिखाओ इनका? सिखाए ना, खिचड़ी आवत भर भर लइ जाबू, चला करे। तब तक कहबू हमार लड़कियन बहुत चूरा खात हैं, चूरा दे। के करे कुल ओसावा? हम ना ओसाऊ। देखत हऊ अम्मा रोज बदरी घेरता। हाँ, तब के था भी ना बोलाऊ, कहू आवा बिटिया नैहरे में रहू, तू बढ़िया आराम से बैठ के खाओ, भौजी तोहार बनाए खियाई। बोलाए हैं सुखा दुखा बिना कि आवा बनवा खियावा, हम सबे बहरे करब। अरे राम रे। और तू तो आइटम पाइटम रोज चापत हऊ। तू कौने दिन काम आऊबू? आइटम पाइटम चपावत। आवा लाल वाट काम आऊबे, तब हम कुछ न करब। देख लो माई, जितना किया उतना नहीं ना, उतना कहीं बहाई देथिन। नाही, करा बिटिया, करे परबई करे। जब हाँ, और का? माई हऊ, पतोह अकेले थोड़ा करे। हाँ। तीन चेहरा लइके। तू बड़ी हीरोइन हऊ ना? हीरोइन तो है ही। हाँ, मुँह देखा डब्बा ऐसे फुला रहत हमेशा। हाँ, तो फुला रहा इतना तो। ले भर के लियावा वाह बा माई से। माई नैहर, माई ससुरे चली जा भाई हम। चली जा। ससुरे जिन चली जा, ले आवा एक दिन ना काम बा। यार कुल मच्छर काटा ताटा है। हाँ, तू तो चाहबे करबो हम चली जाई, भौजाई होबे करतिन झर झौसी। हाँ। चाहत इनकी ननद नैहरे में आओ ना, बैठ के ना खाई, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ करत रहे, तबे तार छाती जुड़ाए। तू तो ससुरे जाइन नाई चाहतू। सोचत हूँ आई जब काम करे के पड़े, इहू जंगर चट्टी नहीं करे रहू हूँ। हमार मनसेधू ना कहत इनके काम जिन करा करा। हाँ, तब जाओ ही मनसेधू के लेके चाटा। अम्मा हो, एनसी काम ना करबू त हमहू नौकर नाई है। मम्मी, 2 मिनट, 2 मिनट आए ना, लागत है एक बार फोन बाजे तो फोन करत है। हाँ, ला, देखू, दिनों रात इनकर फोन है। वैसा ना करता है ना, खिचड़ी बखीर कुछ न पठाओ। हाँ, ठीक बा। हाँ। हाँ, न करी त का करबू? खिचड़ी बखीर जाए तब खिचड़ी दइए, जब मोहबावत हिन, तो हम कहबू ढाला कई देना, तब खूब करू। जाए देना, मऊ जात है, तब बैठे ही अपन अकेले उसावा। हाँ, जाए। मोबाइल रही तब पता चले। अरे दत्त तेरी की, हम तो सोचे हमरे वो फोन करता है, ई तो वकील फोन करता है। हेलो, हाँ वकील साहब नमस्ते। कुल ठीक है, कहत रहे ना कि कागज पत्तर कुल तैयार करे बाट्या ना? हाँ, आजे साइन करवाऊ। माई के? ठीक बा। अरे, ई सब के चिंता ना करा, हम ना भौजैया से कह देब कि माई के तबीयत खराब है, लिया जाते दवाई के। हाँ, और सुना, हमार माई ना साइन नाई कर पउती ना, अंगूठा लगवाउब, उहीं टन्न से छपवाई दे, हाँ, अंगूठा, ठीक है? अरे, उनसे हम कोनो बहाना बनाए ले। ठीक है वकील साहब, रखा, जैसे लगता भौजी आवती है हमार, का छमछमात है पायल। हाँ, ठीक है। अरे बाप रे बाप। हे, तू दिनौ रात इहे करबू, काम धंधा ना करबू का? कौन काम करी? त ननद होथिन, दुई दिनक मेहमान होथिन, ई नाई जनतू का? इतना दिन से उ चला काम करे। तू पता ना का हमसे इतना जरत, हमरे जिए हमेशा लगा रहा, तू का चाहत हू आखिर में? कुछ चाहित ना, अम्मा के तबीयत खराब बा, हम जात ही दवाई देवावे, तू बनाई खियाई ना। नाही, पगलानी आता, तू कहाँ जाबू अम्मा के दवाई के लियाइ जाए के? दुलहिन बलहिन होई के हम लियाइ के जाब अम्मा के, बिटिया बहिन होई के? हाँ, तू कुली बिना देश के माई होइ जात हू ना। अरे हमार बूढ़ा है ना, आज ना काल बहरे जाबे करब। हाँ, तो जब मर जही तब जाऊ हमार माई, अबे हम लियाइ जाब। आज ऐसे जरूरी है। हाँ? आज ऐसे जो है ना, हमका टीका लगवावे का है एक ही। केथक टीका? टीका तो प्रेगनेंसी के बाद लागत है। अरे हाँ, जनतू नाई का, गुड न्यूज है। लड़किया होइहैं तोहरे? हाँ, तब का? अरे बहिनी, का करे इतना लड़किया होवावत हउ भाई? तीन ठे लड़किया छोड़े हउ ससुरे में। अरे तो का बतावा, छाती काहे फाटता? हम सेउ पालू, खियाऊ पियाऊ कि तू कुछ करबू हमरे लड़कियन के? कहाँ से कुल बियाह गवन होए? हाँ, हमार मनसेधू के तभी ना इतना कमाथिन रुपया। मनसेधू कमाता। अच्छा ठीक है, कुल बात छोड़ा, हम जाते अम्मा के दवाई के लियाइ के, बहुत तू बहुत अम्मा के दवाई देबिन कूदी हउ, का बात बा? अरे हमार टिकवा जरूरी बा ना, नहीं तो भाई नर्सिया चली जाई त के लगाए टीका। ठीक है, ठीक है, चला हमहू चलब। तू कहाँ जाबू? अबे तोहे ना जाए का है, जब अम्मा मर जाही ना तब तू जाऊ चारों कती बायन दे घरे घरे। का जानी कहाँ अम्मा के लिया चली जाबू, तू अनपढ़ गंवार खुदई हऊ। हम न लिया जाए देब ना अम्मा के, पता नहीं कहाँ तू लिया चली जाबू। कहाँ लिया चली जाब? दवाई के लिया जाब और कहाँ? तब लिया जा। हाँ। तू जांगर चोरावे के मारा भागत हऊ ना। नहीं, उ टीका लगवाए बरे चला जात हई। ठीक बा, जा अम्मा के लिया के। हाँ। ओइसे ही हाँ, खेतबो देखे जात जाया। हाँ, ठीक, हम देख लेब। काहे के बरस देब, होइ सकत दब गयो होई, तब फिन बोआवे के पड़े। और सुना, आ एक बात बड़ी खुशी की बात रहे जानू, पकौड़ी कौड़ी बनाए रहू गरम गरम, ठीक है? कैसन खुशी होइ जाए का, आ जाई तोहरे? नाही, मतलब टीका लग जाई, बहुत बड़ी बात ना बा खुशी के। अरे तोहे भी तो खुशी होए, हमें भी तो कवन खुशी, जना हमें झुमका देबू। जा जल्दी से आऊ। ठीक है, हाँ, जल्दी आऊ। अरे जा तू, कम से कम बहाना बना के तोहे हटाए तो सही। का तोहे बताई दी का, जाते ही माई के साइन करवावे, अंगूठा लगवाई लेबे। अब देखा आगे आगे भाभी। माई। का? चल तोहे दवाइया दवाई दी डॉक्टर घरे। हमरे का भा बा? का भा बा? इतना कमजोर बाटू, बीमार चलतिया, आ जानतिया कल के तू मर निपुर जाबू, जौन हम अपने नैहरे आवत है, ऐसे भाई भौजाई हमार खड़ूस आहे ना कि हमें घर में एंट्री ना करवावे दे, तो हम का करब बतावा? हाँ, तब चला देवाए दे, जियत रहब तो तोहे पूछब। उहै बात ना, तोका टॉनिक दवाई देई और काजू बादाम 1 किलो खरीद देई, रोज संझा सबेरे दे पीबू, एकदम से टन्न होई जाबू। चल माई, चल, चल। ला, हम जात हई, तू आवा। हाँ, हाँ, चला अम्मा, आवत हई। चला बूढ़ा, तोहका त ना जौन काजू बादाम खियाउब ना त याद रखबू। का सोचत ही अपने पैसा के काजू बादाम खियाउब का? तोहरन पैसवा के तोहन के काजू बादाम खियाउब। आ ऐसा खियाउब ना कि याद रखबू। बहुत भौजी के पीछे लाला लाला करत रहू ना, अब देखू। कहो वकील साहब। हाँ। सब कागज पत्तर रेडी बा? ये कुल रेडी बा। काहे इतना लेट कइ दिया हमार माई? लेट का होइ गया? ये कुल छापे में टाइम लागत है ना, कुल छापे में टाइम लागत है। अपने माई के 1 घंटा से लिए के बैठाई अंदर। पूरा घरे के खेती के कुल जितना बा उनकर कुल पेपर रेडी बा। सारा रेडी करे यहाँ? कुल एकदम। और तोहे बताए रहे ना कि वो साइन नाई के पोती अंगूठा छपी। हाँ, अंगूठा के यही छापे के बा। हाँ, तो चला जल्दी जल्दी। पढ़ ले। हाँ, नमो तो हमरे दिखाता, लेकिन और का लिखा है, हम जनते ही पढ़ी लिखी ना वकील साहब। ठीक बा, जा माई अम्मा के लियावा जल्दी से। चला वही रूम में ना। चली? हाँ, तब का? चला। चला जल्दी जल्दी। हाँ, चला, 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 चला। हमसे बड़ा वकील तोहे ना मिला होए। एम्मे कुल हमरे नाम पे बा। अंगूठा जैसे करीन वैसे कुल हमरे नाम पे आई जाए। अपने अनपढ़ हऊ। चला आज त चला तोहार काम कइ दे ही, लेकिन हमार पैसवा कब देबू? अरे वकील साहब, तुहू पैसवा बरे बाटे परेशान। एक बार हमार खतौनी आ जाए दे ना, तोका तोरे औकात से ज्यादा पैसा देब हम। देखी कितना देतू ना, कमो होई के एडवांस दे। हाँ? एडवांस कहाँ से तोहे पैसा दी? पहले पैसा आवे देबा हमें। चला तब पेपरवा तब लिहू, जब पैसा दे दी तब। नहीं, पेपरवा दे दा। कैसे दे देब? पैसा देबू तब देब। मतलब भरोसा नहीं बा? नहीं, हमरे अपने माई बाप पे भरोसा नहीं बा। तब फिर साइनिया करवा का मतलब? त रखे हई ना, पैसा लियाओ तब दे देब। अरे जा। पैसवा अगले मंथली आई जा, हम दे देब तोहे। तब दे दे पेपरवा का, तू जात ना ने। अरे हमरे लगे जहर खाए पैसा ना, हम तोहे कहाँ दे दी? ला 10 रुपये जहर खाए ले। जब आए कतौ कर्जा लेके दा, तब पेपर दे दे, अपन निपटाई दी। ठीक है जा, लेकिन जल्दी दे, हाँ। हाँ, पैसा दा, आ जाई दे दी। हाँ? पैसा ना है ना, तबे तो से भीख मांगत है तोरे आगे। जा। का जानी कैसन वकील नदीगाड़ू मिल गया। जा वकील नदीगाड़ू, हम तो तोसे ना साइन करवाए के बहुत पछतात ही। पता नहीं कहाँ से तोहे वकील हेर लिया झोला छाप हम। ऐसी अच्छा कोनो और वकील कैले होइत ना, तो हमार पानी पानी होई जात। वकील के फोन? अरे यार, दीदी के वकीले कवन काम आई है? इनकरे घरे, हमरे घरे कोनो मैटर ना चलता। वकील? हेलो? हेलो, गवा तेल ले, वही दिन जौन बनमवा कराए रहू, कागजवा के पैसवा देबू? कैसन कागज? अरे भुलाइ गयो, बूढ़ा के लिया आए रहू, जमीन लिखाए रहू। बाप रे बाप। काऊ बाप रे बाप? तब तो डॉक्टरी के बहाना लियाई आउ अंगूठा लगवाए लू बूढ़ा से। अरे हम उनकर भौजी बोलत हई। काट देन। हे दीदी, कैसन कहा त कागज लइ जा, पैसा दइ दे, नहीं त हम जमीन। यहाँ आवा। हाँ, हाँ, हाँ भाभी। कैसन तोहरे वकील के फोन आइ रहा? वकील के? हाँ। उ हमार जेठाउत हन बम्बई वाले, वकील नाम बा उनकर। नाही, जेठाउत नाई। अरे वकील फोन करन, कहत हन जवन माई क लिया यार उ अंगुठवा लगवाए रहू, ओकर कागज ओगज रेडी बा, पैसा दे, नहीं त हम जमीन अपने नाम कइ लेब, साइन तू कइन दे हऊ। ई कुल का सुनत हई हम दीदी? नाही, ई वकील भगवती गड़ा का करे फोन करे ला, कहे रहे ना कि एक हफ्ता टाइम दिहे रहे हैं। वकील फोन कहे रहे हैं, हमार जेठाउतऊ? नाही, हमार पापा फोन करे रहन, तीन दाई के भी वकील फोन करे रहन। हाँ, वकील ना, हमार जेठाउत हन। पागल हू का, जेठाउत हन? हम कुल सुने हैं। सही सही बतावा के या, का करू है तू? कैसन जमीन जमीन बात होत रही? कुछ नहीं, हमरे जेठौतऊ झगड़ा करता है ना जमीन जायदाद बरे। नहीं। भाई भाई में। उ कहता कि बूढ़ा के साइन ले ले हऊ, अब हम ले लेब जमीन, ई कवन बात है? हाँ, ला पुछावा। दा पुछाई। हाँ, पुछावा तू। दा पुछाई। बात सही ना निकली ना, देखूं। हाँ भाई, फोन करे रहा। हाँ, करत रहे, तोहार ननदिया आई रही, बैनामा कराई ले, 160,000 हमार बाकी देस ना है। अच्छा, कहिए गई रहीन? बूढ़ा के लिए एक दवाई के बहाने से आई रहीन और कुल बैनामा कराई ले हैं। कहथन दवाई लेके बहाना आई रहीन, अंगूठा छपवाए लीन, हमार 60,000 ना दीन, अब हम जमीन का कागज न देबई। ल बतिया, ल, ल, ल। हेलो, हाँ वकील साहब, का करे मरई लागे ना दी गाड़ू, तोहर पैसा मिल ना जात का तोहे समय पे? अरे का, हम नाई सुनता ही क्या? तू न जान ला, बहुत बड़ी झगड़ा लगवाए यहाँ, कुल हमरे नाम होइ जात है, त हम आराम से बतौते हमरे घरे फोन कइके, तू पैसा बिन मारा जाता। हाँ, हाँ ठीक है वकील, रखा है ना। हाँ, गलती से लग गवा, हाँ, गलती से लग गवा फोन। अम्मा, अम्मा बुलाई। ए माई, आई तनी यहाँ आवा। रुक, पूछी था ना, अगर अम्मा कहि दिहिन कि हाँ, हमार अंगूठा लेहे रहेन, तब त तू गऊ, तब त तू दीदी गऊ, तोहे आज ऊपर पहुँचाऊ डायरेक्ट। यहाँ आवा अम्मा त। हाँ, हम चोरी नाई करी, समझू का? हम कौनो चोरी नाई करी। हाँ, हम हमार घर दुआरे हम रहब। हाँ, हम कुछ भी करी। कुछ भी करी, हमार सबे का खीसा मार देबू का? ऐ जा, तोहरे शरम नाई आई रच के? भाई भौजाई के कुल जमीन जायदाद हड़पे चक्कर पड़ी हऊ, तोहे का कमी करे रहे? कान नेकुरा छूछ कइ के आरू, गटई छूछ कइ के आरू बनवाई देहे। तोहर हथवा कउकात का? बैठे अम्मा त, वही दिनवा जब तू हॉस्पिटलिया में गई रहू, हाँ। त डॉक्टरवा तोहसे साइन लेहे रहा? हाँ। अच्छा। जबरी पकड़ के अंगूठा ले ले। हाँ, हाँ, हाँ। हम करवाए अपने नाम, पूरा घर दुआर अपने नाम करवाई ले। अब सारा जमीन जायदाद हमार होई गया। अब लात मार के भगाऊ घरे से। देखू है नहीं? देखा तो है, तो कहू जा दवाई देवाई दे हैं। दवाई नहीं। हाँ। खेत कियारी जायदाद जमीन कुल अपने नाम करवाई लेहे सी। हम ना जात रहे, बीमार ना रहे, तब कहू जा, जा दवाई देवाई दे। तो हम कह रहे कि जबरी लिया गई रही। जबरी लिया। हाँ, तो हमका जलन होत रही, जब देखा तब खाली पतोहू, पतोहू, पतोहू करत रहा। तू बिटिया का भाड़ में गई का? बिटिया भाड़। हाँ, इही बार अपन नाम करवाई ले। पतोहू के दाँजे बिटिया चली हैं। पतोह पतोह अहिन, बिटिया बिटिया अहिन। तो का करे बिटिया पैदा कैलू, कोखी में मारी ना हो तो? अरे पैदा किया त आवा जा, जौन कुछ पद हौ ले देख जा। निवासा लेबू? निवासा लेबू के लई ले निवासा, अब का लेबू? अब खाली ओका गजवा के चुम्मा लेबू का? देखी तू कैसे ले ले, तू हम वकील से बतियाई थे ना। अब कौनो फायदा नहीं भाभी, अम्मा के साइन और हमार साइन दुनो जन के लग चुका है। तू साइन करे लागू का? हाँ, तब डॉक्टर हमें एक एक अक्षर लिख लिख बताएन है। अब का होए, ए पूरा खेत कियारी हर एक चीज ये ले लीन। अरे चला हम कहब ना। तोरे काहे से का होए जब कागजवा में हमार नाम न रह जाए? अरे हमार माई कितनी नीक माई है ना, हमार के तोहे कह रहा है अंगूठा छाप दे? हॉस्पिटल में तू जाना तो अंगूठा लागत है, तो हो बकलोल यहू। हाँ। कैसे लगा ले, काहे ले जाओ, ऐसे अंगूठा लगा ले, तब दवाई दे। उ कुल हमार चाल रही, हमें न लिया गया हॉस्पिटल में, हम कहे चला दवाई दिवाई तो का, और उनका हम डॉक्टर, जौन वकील रहे ना, उनका डॉक्टर बनाए के इनसे हम लेहे अंगूठा। अनहु कहीं, कहीं होई, कहीं लागत है हमारे एक साल के दवाई फ्री होई अब। हाँ, फ्री होई। हाँ। बहुत नगद की हू तू ना। अब एक काम करा, झोला उठावा, जा अपने घरे। अब हम ना जाब, अब तोह सके मार मार ना डंडा निकालब, लौचा निकालत ही रह जा, ले आवत ही। देखू अम्मा। देखत त है। देखत का हऊ? तो का करी? भगाई के आई है, बियाह के आई है, ऐसे जाब का? नाही जाबू कैसे, उन्हें मार के भगावे का करे, साइन कई दहू? तो हम का जानत रहे दू? झट से औंठा टीप दहन, टीप दिहू। हाँ, कहे ऐसे औंठवा लगावा तब दवाई देई। दवाई देई। तोहर बिटिया जानत हऊ कितनी चालबाज बा। झोला लइके आउ रे, निकल। का कहूँ? कहाँ गोझी लइके आवत है? अब हम्मे जाए के पारी ना है ना, जाए के पारी तोहार और इनकर दुन्नो जनी के बा। तू बहुत पतोहू के पक्ष लेत रहू ना बूढ़ा, अब बुढ़ाई दा लाठी गिरे तोरे ऊपर। अच्छा। हाँ। देखा, तोहार बिटिया हो का करत हईन। चला निकला जा, चला। हे हमार बूढ़ा कतौं जइही, ना हम जाब, जाबू तो तू। त कहाँ रहबू न जाबू त? आई ही घर में रहब। एमे रहबू, ई त कुल हमार होइ चुका है। हाय, हाँ, पूरा प्रॉपर्टी, पूरा जमीन जायदाद हमार होइ गवा। हाँ। अब तो हम राज करब। राज करबू ना? हाँ। इहे कुल तो कहाँ एका पढ़ाई लिखाई नाई रहू का? गंवार छाप के। सोचा, हम गंवार छाप आई, तब इतना कांड कई गे, अब पढ़ी लिखी होई तो सोचा का करी? अबे तू हमार चालाकी तो जनबई नाई करतू। देखे में भले गंवार छाप यही, बीए तक पढ़े है जानू। जौने वकील के तू हायर करे हऊ, हमार पुराना आशिक हऊ। हे हो वकील साहब, यहाँ आवा, आवत हन बा। रुक जा अम्मा, रुक जा, इनकर पोल पाटी कुछ सुन लिहू ना। अब हाँ तू झोला लइके दीदी तुरंत निकलबू। पानी पीबू? आशिक हैं? पानी पीबू? नहीं। आशिक हैं? रह जा। हाँ, यही आशिक, हम तो पैसा फेंके हई, 4 लाख रुपया फेंके हई। अच्छा। हाँ। वकील, आवत हन। हे भगवान, कहूँ बात सही ना निकल जाए। कुल तोहरे नाम कइ दे है, पूरा पेपर। ला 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 ला, ला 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 ला। अरे हे वकील, पगलान बाटे तू, पैसा हम फेंके नदीगाड़ू 50 लाख रुपया। आँखी देखे हऊ 50 लाख रुपये, 5 रुपये देखे हऊ? 50 लाख में कई जीरो रहत है, देखे हऊ? ला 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 ला, काटे नहीं कटते ये दिन ये रात। वकीलवा तो हमरे साथे धोखा करे है। गद्दारी करबे, गद्दारी करबे। साला हमरे साथे गद्दारी धोखा करे बा। अब तू जाबू। वकील। इनकर कुल गहनो तोहरे नाम पे बा। इनकर कुल तोहरे नाम पे कैले है। जैसे जैसे तू कहे रहू। देख ला माई, चोरी चोरी आशिक बैठाए बा, समझू? हाँ। हाँ, आशिक बैठाए बा, हमार गहना बेचवाई देस अपने आशिक के। चला निक्यारा। खबरदार हाथ लगाऊ तो। काहे? तू हमार जायदाद, जमीन, खेत कियारी कुल अपने नाम कइ लेबू, हम एक गहना नाई। ई वकील के वैसे ना, ऐसे ना, झापड़ मारब ना, तो मुँह से खून गिराई देबे। अगर न दीन, 10 साल के लिए कैद हो जाई। हाँ, जा तू। हम तो केस कइ दिए, इन्हें पैसा दे हई हम। कितना और रिकॉर्डिंग करे हई, हाँ, रिकॉर्डिंग। अच्छा। हाँ। ओ काहे हमें 1 रुपया ना देहे बा? जौन 4 लाख और जौन 50-40 लाख कहत है, 1 रुपया देहे नाई है, लेकिन इन्हें इतना है, 50,000 देहे है। लाख नाई दे, हजार देहे है। तोहार जवन हेरान रहा 50,000 रुपयवा, ए मारे हैं। कहाँ से पाऊ दीदी 50,000? आ? हमार मनसेधू भेजे रहन। फोन लगाओ इसी बात पे तुरंत। हेलो जीजा, कहत रहे ना? हाँ, सब ठीक बाटे ना, तू फोन रखा। देखू अम्मा। हाँ, ठीक बा। ना, कुल ठीक हो, भाभी हन कहत रहे नियाज करता ही बहुत नंदोइया के। ठीक है, तू काम कैलो ऑफिस में यहाँ तो। ऑफिस में यहाँ खबरदार हन मनसेधू के फोन लगाऊ। अब चला निकला। ए माई, कागज तू अच्छे से रखा समाज के। चला, तू चला। माई। तू तो मैया को नहीं छोड़ू। अब वहीं जब माई। का माई, दलाऊ जी ना अब। माई, हमार गहना बेच दे सास। हे, मरस क्यों जिंदा आऊ? अभी ना बिटिया कोरे चली जाई। नाही, जा, गलत तू कहे है। माई, ऐसे जिन करे। अम्मा, तू जा, जा कागज। बेटवा पतोह के थरिया में लात मार दो। मैया, बहुत उछलत रहू, गोजी ले चली आऊ, अउ ये अपने माई तक के कहता हूँ, दुनो जने के निकाल देब, जा, तोरे शरम आवे चाहे। हमरे पास अब जौन पानी पलटे हऊ ना, अभी भी तो हमार हियाँ से कुछ गन आई बा। अब ना देखा तोहार का जाई, आगे आगे देखा। नंदी के साथे चालाकी करे हो, अब ननद देखा भौजाई साथे कौन चालाकी करत का करबे? का कई लेबे, नहीं का करबे? का करम? हाँ। जाने चाहबू? बताओ। तोरे बेटौना के ना किडनैप के बलि चढ़वाई दे। अब देखा। बाप रे बाप, ये तो एकदम नागिन निकलिन। हम तो सोचत रहे चला ननद हईन, ननद हईन। एक तो पहले जायदाद जमीन, उ तो जना हमरे नैहरे के रहन, बताई दिहन फोन कई के, नहीं त पता चलत है, चप से जमीन जायदाद कुल अपने नाम कराई लेतिन। बड़ी फराड ननद बाटई। बियाहे के पहिले सोचत रहे कब एका खेत देई, बियाहे के बादउ एकर चाल सहूर रच केउ नाई बदला। हमरे लड़किया के बलि चढ़ाई, ओसे पहिले तोहार बलि चढ़ाउब हम। कुकुरियऊ।